काका हो। हाँ भैया, बताओ। हम तोहरे लगे आन है। हाँ। और हमें एक जने बहुत तंग किहा है। तंग किहे हैं? बहुत एकदम वो जीव अजीरन कइ दिहिन ही, जिए नाई दीन चाहते। हाँ। तो हम एकरे मारा आन है कि हमें कोनो यस जुगाड़ बताओ। हाँ, सस्ता। हाँ, कि तीनों पीढ़ी उनके ऐसा नचाई हम कि वह दोबारा फिर हमरे किनारे ना आवे। खूब चक्कर लगवाइ दी। खूब चक्कर लगवाई दी, वो कचाई जाए, उनका तीनों पीढ़ी नाचे, यक्के नाई, दो और तीन पीढ़ी नाचे। अच्छा। तो हमें कोनो जुगाड़ बताओ काका। बढ़िया सस्ता जुगाड़ तोहे बता दे। हाँ। और तोहे ज्यादा वहाँ कहूँ आवे जाए ना पड़े। बताओ। ना और केहू सलाह तोहे लेके पड़े, ना केहू सहारा लेके पड़े। तो बताओ। और घर बैठे बढ़िया बता दी। हाँ। और घर बैठे बढ़िया गनका दे उनका। हाँ, बताओ। बताई? हाँ। उनका तीन पीढ़ी के नाव पता कर लियो, सब पूरा नोट कर लियो। तीनों पीढ़ी के नाव? तीनों पीढ़ी के नाव। हाँ। अब ओका बड़े बड़े बढ़िया कब्जे में बढ़िया लिखी। मोटे हेडिंग में। हाँ। बढ़िया लिख दियो। हाँ। First class. हाँ। और लिखे के बाद में हाँ। पंखा तो होबे करे छत वाला तोहरे पास। अरे, वो तो कई ठो लाग है। कई ठो लाग है? हाँ। तो ओका एक पंखा में ना, हाँ। तीन पर हुआ था। हाँ। तीन पर। हाँ। एक पंखा में। हाँ, तीन पर। वही तीनों परा में हाँ। और तीनों पीढ़िया के कब्जवा हाँ। चपकाई दियो। हाँ। ओकरे बाद दाब दियो बटनिया, बस जोड़ता गन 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 शुरू। वो तोरे किनारे जिंदगी में नाई है। हाँ। कहीं उनके लगे नाई जाए भरे करना, वो गनका दे दो चार पीढ़ी जुड़ते। ई तो बहुत सही जुगाड़ तू हमें बताओ काका। अतना सही जुगाड़ आउ कहूँ पैबो ना। तो हम जाई दौड़ के करी का? हाँ, यह काम तू भर्रा करो। हाँ। हाँ, भर्रा जाओ मुन्ना, यह देखो भैया, इनका।